आप सभी दर्शकों को राम सहाय की तरफ से प्यार भरा नमस्कार। हाँ दोस्तों, हम जो वीडियो बनाते हैं सिर्फ और सिर्फ मनोरंजन के लिए बनाते हैं, ना कि आप लोगों के दिल को ठेस पहुंचाने के लिए। हाँ दोस्तों, इस वीडियो का दूसरा भाग हम आप लोगों के लिए ज़रूर लेकर के आएंगे। आप लोग इस वीडियो के दूसरे भाग के लिए ज़रूर से ज़रूर इंतज़ार करना। रनिया में झूल गई लाखों जान। भैया, कोई करे छगड़ी खसी बिकाऊ, जल्दी बताओ। अरे महाराज, पाँव लागी। बड़क होइ जा भैया, बड़क होइ जा, बैठो। भैया, हम तोहें पहचाना नहीं, कहाँ से आयो है? तो कहाँ पहचाने हो पंडित महाराज, हम पहली बार आइन हैं। अच्छा, पहली बार आयो है तो तोहार का नाव है भैया? हमार नाव है कलयुग। तो सतयुग चलत है? तो अब हमरे नंबर है। तोहार नंबर है? हाँ। ना, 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 ना। नहीं, ई नाय होइ सकत है। कलयुग के नंबर रहा। ई होइ नाय सकत है, सतयुग मा कलयुग। अरे, सूर्य पूरब से पश्चिम उइ सकत है, ठीक, नदी पूरब से पच्छू बह सकत ही, वरौनी का पानी बड़ेरी चढ़ सकत है, लेकिन सतयुग मा कलयुग ई नाय होइ सकत है। तो हम आइन है हियाँ रहाय, अब आपके रे हियाँ रहबै। देखो, कलयुग है, सतयुग है और सतयुग ही रहेगा जब तक हम लोग हैं। देखो पंडित महाराज, हम आइन है रहाय, हम पठे गइन है और वो पाँव रोक्यो, और ना हम तो जाइत है, हम पठे गइन है, रहाय आइन है, कलयुग होई हम। ना, ना, तो हमरे रहते कलयुग नाय रह सकत है, जाओ तू। हाँ, जाइत तो है, हम रहाय आइन है, हम रहबै। तो जब भगवान श्री रामचंद्र जी बालू से शिवलिंग तैयार करके और पूजा की तैयारी होने लगी, तब तक हनुमान जी भगवान शंकर को लेकर के वापस आ गए। हाँ, हाँ। फिर देखा भगवान पंडित महाराज, पाँव लागी। बड़क होइ जा भैया, बड़क होइ जा, भगवान भोलेनाथ कल्याण करें। अरे पंडित महाराज, 8 दिन होइगा, मछरिया ले आए रहा, खाए रहा, पैसो नाहीं दिहो है। नारायण, नारायण, हम पंडित महाराज का मछली खात है। अरे भैया, के बकाए दिन है आपका, हैं? हम मछली खाइत है? अच्छा, तो पंडित महाराज, हम जाइत है, हमार पैसा पहुँचाए दियो घरे। बहुत गलत काम। अरे पंडित महाराज, जाओ। तो पंडित महाराज का साची मछलिया खात है? अरे भैया, हम जजमान मछली खाइत है, बताओ, अतना लंबा चंदन पंडित पुजारी, हम मछली खाइत है, ई कोई धोखे मा आइगा है, हमें लागत है। धोखे में। हाँ, अब आप लोग यह बात से बुरा न मानो। पहचान तो होवे के तब तो चौकी से वो। अब का पता, भगवान का इच्छा, कुछ कहा नाहीं जा सकत है भैया। रनिया में झूल गई लाखों जान, झुलनिया में झूल गई लाखों जान। एक से माई, हाँ, सब समझ गए हैं? ये जाएंगे ही। तो जब देखा हनुमान जी ने कि भगवान श्री रामचंद्र जी पूजा की तैयारी हो रही है और पूजा हो रहा है, तो इस बात से हनुमान जी को नाराजगी हो गई और हनुमान जी कहने लगे कि जब आपको इसी प्रकार कर लेना था, हाँ, हाँ। तो हमको कैलाश पर्वत भेजने की क्या आवश्यकता थी? हाँ, हाँ। तो रामचंद्र जी कृपालु और दयालु, उन्होंने अपने मन में विचार किया और कहा बजरंग बली जी से कि आप नाराज मत होइए, अगर आपको ये शिवलिंग पसंद नहीं है तो आप इसको उखाड़ कर फेंक दीजिए। फिर वीरों में वीर महावीर हनुमान जी ने उस मूर्ति को हाथ से उखाड़ कर फेंकने की कोशिश की, लेकिन तो टस से मस नहीं हुआ। फिर हनुमान जी ने विचार किया और इनके पूंछ में बहुत बल था। इन्होंने सोचा कि अगर हम अपनी पूंछ को इसमें लपेट करके उखाड़ते हैं तो उखड़ जाएगा। फिर हनुमान जी ने अपने पूंछ को जैसे ही शिवलिंग में फंसाया और काफी जोर लगाया। अरे, अरे, अरे। पैसा दारू पियाओ, हेलो, पैसा नहीं दियो। ई भक्ति का बुलाए रहो भैया, ये प्रसंग हम बुलाए रहे, पंडित साहब, तू हारो पैसा। पैसा, पैसा जावे। कर्जा तू हो, हम है ना। हम लेबे जावे। अरे कहाँ पैसा उधार है भैया तोहार? अरे दारू पियो रहा, पैसा नहीं दियो। अरे हम दारू? अरे पंडित महाराज, दारू पियो तो का? हम जावे ना, जावे ना। ओहो नारायण नारायण, सत्यानाश हो गया। जावे ना हम, जावे। अरे भैया, कहाँ रंग में भंग डालने आ गए हो तुम? बस जावे ना, जावे ना, पैसा लेवे, जावे ना। लियो पंडित महाराज के बकाया हो तो लियो पंडित महाराज, सब कहा किया हो? अरे भैया जजमान, हम दारू पीते हैं? ला पैसा सब, जावे, जावे ना। मुझे जा। हाँ। अरे पंडित महाराज वैसे मांगे आओ। अरे हाँ। हाँ। पैसा। कुछ भगवान के प्रकोप भैया हमरे ऊपर गड़बड़ है। भैया, तोहार पैसा कोई दोसर उधार होई। हाँ, बोले ये पैसा ले लो, पैसा, बोले पैसा ले लो, ले लो पैसा। ओहो। अबे, तो पहचानत हो पंडित जी। पैसा। पहचानते पंडित जी, तब हाँ, वो पैसा। लो, बोले, ये देखो, नहीं बोले, नहीं है। हम जो, अरे, ये पैसा, अरे, पैसा। देखो पंडित जी, कौन बवाल पाल दियो? ना, का बताई पैसा ले लेबे, ये भी जाए, पैसा लेके जाए भाई। नहीं, अब हम जावे ना कि पैसा ले लो। भैया, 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 पैसा। पैसा दे दो, हम जा रहे हैं, पैसा दे दो। पंडित महाराज जी, पैसा कुछ दीन चाहो तो तब भाई आवा मांगो सा। नहीं जजमान, हमें कुछ गड़बड़ लग रहा है और क्या बताएं, तो भगवान का ही कुछ पहचानत रहा तब। पहचान रहा हो, लायो हो तब या कोई अरे कोई जोगी वोगी गए हुए हैं भैया, हाँ, जनते हो बरेठरा जोगी लोग रहत हैं। हाँ, हाँ, हाँ। और सब यहाँ सब टीका चंदन लगाए के वो सब करत हैं, दिन भर मांगत हैं, तो फिर दारू पियत हैं, वही सबको उधार व्यवहार रहे हुई है। अभी देखो हमका आइगा मांगे लाग पैसा, ऐसा नहीं है कुछ भैया। हमें तो लागत है पंडित महाराज ऐसा है। नहीं, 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 आप तो लोग पहचान था, दरुहा पहचान था, अगर दीन कोई पैसा चाहत है तो दरुहा वहीं से मांगी है, हमसे सबसे तो का नहीं मांगी। नहीं, नहीं, आप लोग तो पैसा नहीं मांगी। आप लोग गलत सोच रहे हैं और ये जोगी लोगन का ये सब करामात है भैया। कोई करे छगड़ी बिकाओ, जल्दी बताओ। हाय खसी पठिया छगड़ी सब कुछ बेच डारो। हाय का का करो, छगड़ी बच्चा बिकाओ। ले, बेच लियो छगड़ी बच्चा सब कुछ। तो जब हनुमान जी की पूंछ उखड़ जाती है और बैद सुखेन बूटी मंगवा करके और हनुमान जी की पूंछ सही करते हैं, उसके बाद फिर सब लोग छगड़ी बच्चा बेच डारो, इकट्ठा होकर के और भगवान शंकर की पूजा करते हैं। पंडित सलाम। अरे गोसवा ले आ रहा, खा रहा तो हम दिए नहीं है रुपयवा। अरे भैया, आपका गलतफहमी होइ गई होई, हम ई सब इजा गिजा चीज खाई थे। जल्दी से रुपया पहुँचाइ दियो, नहीं ठीक ना होई। पंडित महाराज, अभी झूठे कथा बाँचे तो भाई। पंडित महाराज। अरे भैया, हम बतावा, हमरे ऊपर कुछ ग्रह नक्षत्र जो है खराब चल रहा है, ई जोगी लोगन के करामात है हमरे ऊपर। तीन तीन वाकया होइ गए, कोई कुछ कहत है, कोई कुछ कहत है, आपसे पैसा मांगे आवत है। जब इधर रामादल की तैयारी हुई और सब लोग रामादल के लिए चल दिए और रास्ते में बानर सेना सब लोग मिल करके चल रहे हैं। हुजूर नमस्कार। भैया, इन कहाँ बयाना है, हियाँ कहाँ आई हो? अरे पंडित जी, आप जाते थे गाना सुनने, अब जाते नहीं हो, क्या बात हो गई है? ये पहले बताइए मुझको। और मेरा दिल आप में लग गया था, इसलिए तुम्हारा मेरा दिल नहीं माना और मैं आपसे मिलने चली आई। हम कभी नहीं जाते हैं गाना साना सुनने, मुजरा उजरा। आप लोग कैसे हमें बदनाम करने आ गए? पंडित महाराज, आपके बिना मेरा दिल नहीं लगता था, इसलिए आपसे मैं मिलने चली आ गई। अरे घोर अनर्थ हो, हम आपसे कभी नहीं मिले हैं। अरे पंडित महाराज, मैं आपसे बहुत प्रेम करती हूँ। अरे सत्यानाश हो, घोर अनर्थ हो गया दादा। पंडित महाराज, मैं जा रही हूँ, अगर आप मेरे घर नहीं आओगे गाना सुनने अब, तो मैं फांसी लगा लूंगी या जहर खा के मर जाऊंगी। जा रही हूँ। अरे जाओ, सत्यानाश हो हमारा। पंडित महाराज, ये सब का किए हो पंडित महाराज? पंडित महाराज, इतना गंदा काम है, आप ही करते हो ये सब? इतना नीच काम है तो आप ही को उतरा है का? अरे नहीं भैया, ये कुछ भगवान का प्रकोप हमारे ऊपर आ गया है। मतलब उतनी देर कथा सुनत सुनत हमसे हैरान होइ गए, जौन जौन कथा सुना गा, तौन तौन सब सामने आइगा। हमारे लोगन का सब सुना बेकार होइगा। नहीं, ऐसा कौनो बात नहीं है भैया, अब हम का बताई, कुछ कहा नहीं जा सकत है, कुछ भगवान के हमरे ऊपर भी सब लदा है, प्रकोप चढ़ा चलत। पंडित महाराज, हम कथा वथा ना सुना जाए हमसे। बेकार है। पंडित महाराज के कोनो कथा वथा ना सुना जाए। कोई गोस के पैसा मांगे आवत है, कोई मछली पैसा मांगत है, मछली पैसा मांगत है। ये सब का करता है? अब पंडित हो, चले जाओ सीधा, तुम्हारी हाय है कि तो बहुत मार नहीं, ऐसा बात नहीं है भैया। अरे, ये सब नहीं, तोरे परे लागी मार। पंडित महाराज, इतना गंदा काम है, यही सब कोई की नहीं है। नहीं, नहीं भैया, ऐसा कोनो बात नहीं है। कहे चूतिया बनाए बनाए, तू चूतिया बनाए हो जनता। अरे, ये जोगी लोगन का देख के ना, ये जोगी में कपरिया है सब। भागो भैया, भागो, दादा, सत्यानाश होगा। ओ पंडिताइन, पंडिताइन। अरे, अरे राम राम। अनर्थ होइगा दादा। का होइगा? न धोती होती का के हो सब? अरे पूछो ना पंडिताइन, जौन भा हमरे साथे, ई कब्बो नाई भा रहा। अच्छा। आज ई पहली बार हमरे साथे ई मेर हादसा भा है। हाँ। हाँ। यही मेर पंडिताइन भा है कि भागत नाई बना है हमका। तो वह कहा बहुत तेज है। कहा ठीक है पंडित। के हो भैया? अरे, पहचाने हो नाई? हम नाई पहचाना दादा। कलयुग होई। अब हमरे लगे का करे आयो है? तुसे कहा रहा पंडित महाराज कि आइन है रहाय और रहबे। हाँ, लेकिन कहे अब तो रहाय दियो तो रही और नाई जाई। नहीं सरकार, हमहू रहाय दियो, हमरो रोजी रोटी कोनो में संभारे रहो, और नहीं तो हमका तो दुरियाए के मारे खेतिन मनई सब। अच्छा पंडित महाराज, घबराओ ना, सब कुछ ठीक हो जाई। अब चलित है। हाँ दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो आप लोग हमारी वीडियो को लाइक कर दीजिए और अपने यार दोस्तों में शेयर कर दीजिए। इसी प्रकार ढेर सारी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।